पर रिपोर्ट कइ देबे। अबकी नहीं कुटाई देबे, अबकी बूढ़ा के कुटाई देबे। बूढ़ा के हाथ बहुत बढ़ि गए बाटे। ए दखिनहा, के हुआ हो दखिनहा हो? अरे हमार जिज्जी हमही होई, अरे हमार ददई हो। हाय रे मोरी मैया, ई का होई गए हो दखिनहा? ई कैसे झगड़ा भई, कैसे झगड़ा होई गए? अरे हमार जिज्जी, ओने बुढ़ऊ हुआ, सलोनी बाबा के फोन आए रहा, वह गरियावत रहे हमार जिज्जी। हमहू बोल देहन वही करती बूढ़ा उठाई ली। अब बूढ़ा उठाई ले दोनों जने रे हमार जिज्जी, ओ मारे लागे जाई कहिया। आए जाओ बहिनी दादा, ई तो नीक आदत नाई हुए। ई कवन आदत हुए तोरे बुढ़ऊ कहिया? वनहु पपटा है, हैजा कटऊ का बथना भगवती लूट के लइके चली जाए। यह मेर करे के चाही। दूसरे के बहिन बिटिया कबो राखे ना है, का जाना है कदर हुए। उनके चार ठो रही तो अपने बड़ा बहिनी बहिनी रही है, दूसरे कहिया का बोलत हुआ, दूर हुआ गोड़े कहिया। अरे हमार जिज्जी, बुढ़ऊ मारिन है डंडा से, और बुढ़ऊ मारिन है हमार जिज्जी, चिमटे चिमटा मारी बाटे। अरे दादा, ई चप्पल लइके गई है, चप्पल है, चप्पल मारी है। सलोनी के पापा शिकायत कइ दीन बूढ़ा से, बूढ़ा आव न देखी, न देखी ताव हमार जिज्जी, चप्पल है, चप्पल मारे लागी जाई के अंदरवा। जाओ ए हमार मैया, काव कहे राम दे, तोहरहू घर के लीला ये अपरंपार है। अब वही पौआ भरे की पकड़ के ना झटक नाहीं पाई, कुछ झटक के बहाई देती, चली जाती बहरवा पर की फद्द से ती। मारे के नाहीं चाही तुहैं। हाँ, तमीज ना ये सास बने के तरसत नहीं, भतार काटो वनहू। पौआ भरे खाई नाहीं जाए तो पतोहे के मारे चलती बाटी। अब ऐसा हैजा कटऊ सलोनी के बाप तोहरे है, तब उनके लग्गा लाग जात है, नाहीं तो वह और छोटकी पतोहिया तो नाहीं कुछ बोली पावत बाटी। छोटकी पतोहिया तो धई दे चेचोप लता मरी जाए वही लागे, ओकरे किनारे नाहीं जाती। अच्छा तो ई कहाँ जात बाटी दखिनहा तू? का बता बेग वेग उठाए कहाँ जाती है? अरे हमार जिज्जी, हम नाहीं जीबे, अब तो मर जाबे जिज्जी। जात रहे नैहरे, लेकिन नैहरे नाहीं जाब, कहूँ जाए के बूड़ धसी मरब हमार जिज्जी। केहू नाहीं हमार साथी बाटे, अब हम दुनिया में कहाँ जाई जिज्जी? सलोनी के पापा कहत है, जहाँ तोहार मन कहे तहाँ तू चली जाओ, हमरे घरे ना रहो। अरे हमार जिज्जी, अब हम का करी? हमरे समझवा में नाहीं आवत है। कहन जाए के थनवा पर रिपोर्ट कइ देबे, तब कहत है जाओ रिपोर्ट कइ दियो, 1 बीघा बेच कहीं आई, छुट्टी लेब लेकिन तुहैं नाहीं राखब। अब चार ठो लड़के लइके कहाँ जाई जिज्जी? अरे ए बड़की जिज्जी हे, अरे ए बड़की जिज्जी, का हुआ ललका बहिनी, का होई गए, का होई गए दादा? अरे हमार जिज्जी, काव नाई होई गए हो, का बोलत है, दखिनहा हरिया आई है, वो बड़े जने और सुखे भैया गए हैं, उन्हें के बुढ़ऊ कहे पटक पटक मारत है वही नदिया पहिया हमार जिज्जी। अरे हम कहें दादा चली जाई जनाई देई, नाई तो मार डरिहैं वन्हे सब है। अरे तो वह काहे हमरे बुढ़ऊ के मारत बाटे? कौने नाते मारत है वो हमरे बुढ़ऊ कहिया? अरे दादा, केहू वही चौराहा पे कहि देस कि दखिनहा के मारिन है बुढ़ऊ पटक पटक, तो अब ये सब सुने नाई, गुस्सा संभाल पाए गए, बुढ़ऊ के मारत बाटे जानो गए रे, पखरो भैंस चरा वहीं गए पटक पटक मारत है दादा, कहूँ मारी न ढारा मन है, और मार के वही तलवा में बहाई दिए। अरे हमार जिज्जी, अरे ललका जिज्जी, चलो बचाई लियो दादा, नाहीं हमरे बुढ़ऊ मार डरिहैं दादा रे बपई। चलो हमार जिज्जी, चलो बचाई लियो हमार जिज्जी, हमरे बुढ़ऊ मार डरिहैं रे दादा। भला भय नहीं का, जब तुम्हें मार के भगाई दे ना तो तुम्हें तो खुश होए चाही कि मारत हैं तोरे बुढ़ऊ, मार डारे तबे नहीं कहे। अरे ना ये हमार जिज्जी, हमार जिंदगिया देखो दादा, हमरे बुढ़ऊ के ना कुछ कहो बपई। हमार बुढ़ऊ चाहे मारे गरियावे जौन करे, हमार जिज्जी हमरे बुढ़ऊ के बचाई लियो। अरे पपटाहे काका, ई का भयो? कहाँ जात हो तमतमाने दौरा? अरे बच्चा, रोज दखिनहा, रोज दखिनहा झगड़ा करत ही। अब हम घरे न रहे न देब दादा, घरे रहे न देब, घर से निकाल देब। जहाँ इनका बाप देहे हुआ है, वहीं जाए के रहा है, वहीं वनहु सरऊ रहा है, आवे तो हमरे घरे नहीं जरूरी है। अच्छा, झगड़ा किहो है, तब्बे तो मूड़े बैग वैग लइके जात रही दखिनहा वहरे गरियावत, बुढ़ऊ मर नहीं जाते, धस नहीं जाते, नैहरे चली जा, बूड़ धस मरब। बहुत गुस्सा गई है हो, का करे बवाल करत हो तू? अरे अब तो बूड़ धस मरे चाहे जहाँ दुनिया में जाए, हमसे मतलब नहीं है। अब हमरे घरे आवे ना, बस इतने में है, हमें कुछ और नहीं चाही। हम अपने घरे नहीं राखे खबोन है। अरे हे निरहू भैया, हे, हे निरहू भैया। का हुआ सारे? पाड़ा बात चो करत है, का हुआ? अरे निरहू भैया, मोटका भौजी और ललका भौजी दोनों जने मिलके वही दखिनहा का मारे ढारत बाटी। अरे सुखे भैया, ई का हो? ई मोटका से ललका से का बाज गए दादा, हमरे पतोहिया के मारे ढारत बाटी? का बाज गए उनसे? अरे कुछो नाई पोपटाहे काका, का बता जानिन कि तुहें मारी है, झगड़ा किहे, वही करता दोनों जनी गई मारे लागी मन है। हे भाई, ई तो बहुत गड़बड़ बात है, बताओ, बहुत गलत बात है। पतुआ हमार हुए, झगड़ा हमसे किहिस तो वही सब काहे मारती बाटी? उनके सबके कौन हक है दादा? वही सब काहे मारती हैं? अरे अब अपने कहत रहे, मरे चाहे जिए चाहे जौन हो, तुहसे कौनो मतलब ही नाई है, तो मारत ही, मारे दियो, हम अच्छा है ना मारत ही। अरे, ये कौन बात हो? हमरे पतोह कैसे चाहे जे मार दी? हम मारत एकर बारह कपार फाट जाई। चलो, चलो, चलो दादा, देखी कहूँ ज्यादा ना मार दी हमरे पतोह। चलो, चलो, उनके सब मारे कैसे, उनके सबका हिम्मत कैसे पड़ा? अरे हमार जीजी, देखत बाटो, यहाँ ना निरहुआ भैया देखाई पड़े, ना बुढ़उआ देखाई पड़े, ना सुखेन भैया देखाई पड़े। कौने नदिया दादा हमरे बुढ़ऊ मारे ढारत बाटे वही सब। हाय रे मोरी मैया, अब तो और अनरथ होई गा दादा। जीजी, एक बात जान लियो, व्यवहार खराब होइ जाई हमार तोहार इतना दिन के। एक बात जान लियो जीजी, अगर जो हमरे बुढ़ऊ कुछ कहिन होइहैं तो। जीजी, एक बात जान लियो, चाहे गहना गुरिया हमें कुल बेच दे पड़े दादा, हमरे बुढ़ऊ जब मारिहैं ना, तो हम तेका जेले कराई बोला गे जीजी, एक बात जान लियो। हाँ जीजी, हाँ, एक बात जान लियो। हाय रे दादा, हाय रे बापई, के हुए हमरे पतोहिया के मारे ढारत बाटे? अरे हम तेकरे नाव रिपोर्ट कइ दियब, तेका हम जेल कराई दियब, चाहे 2-4 बीघा खेत हमें बेच देक पड़े। अरे दादा, के हमरे दखिनहिया के मारत बाटे रे बापई? अरे बाबा, बाबा, तुहे के मारिस बाटे? के मारिस बाबा कहीं हमरे? हम्मे तो केहू नाई मारिस बच्चा, तुहैं के मारिस है? तुहैं के काव कहिस, हम्मे ई बताओ, तुहैं के काव कहिस बाटे? अरे नाई बाबा, हम्मे तो केहू कुछ नाई कहा है, हमें का है बाटी, के तुमसे जाए कहिस बाटे कि हम्मे के मारिस है? अरे बच्चा, इन्हें सुखे कहिन बाटे कि तोहरे पतोहिया कहिया ललका मोटका मारत बाटी रे दादा। अरे बाप रे, हम भागेन वहाँ से, का बोलत, झउआ उआ बहाई कहीं आ गए रहन खेत देखे। दादा रे बाप, भागेन वहाँ से खटपट खटपट हम। हाय रे मैया, जाओ सुखिया भैया, जाओ दादा, तू हमरे बुढ़ऊ से ही मेर जाए कहे है। जाओ बप्पा, ललका एक हमसे कही कि का बता निरहू भैया, सुखिया भैया तोरे बुढ़ऊ के मारत बाटे। हम वहाँ बैग वैग लिहे रहन, बहाई के भागेन दादा वहाँ से। लड़कनो हमार वहीं बाटे, आवत बाटे मजे मजे। सुनो, सुनो, इहे हम देखा चाहत रहन, इहे हम देखा चाहत रहन कि आखिर तोहरे दोनों जने ई सब घर भर लड़त है, लेकिन के कितना के का मोहात हो, ई अच्छी तरीका से हमें पता, ई हम देखा चाहत रहन, और इहे तोहरे सब देखाए नहीं पावत हो। इहे हम देखावा चाहत रहन कि जब एक दूसरे का इतना मोहात बाटे हो, ठीक है कि एक दूसरे खातिर खेत बेच देबो, गहना गुरिया बेच देबो, सब कुछ बेच देबो, ठीक है, तो आपस में लड़त काहे इतना हो? प्यार मोहब्बत से रहो, और दुई बात तू उनके गम कइ लो, दुई बात तहार गम कइ लिए, प्यार मोहब्बत से काहे नहीं सब लोग रहते हो भाई? अरे हमार जिज्जी, हम नाई जाने रहे हमार जिज्जी के हमार बुढ़ऊ हमें इतना मोहात बाटे, गरियावत है, इतना बोलत है, लेकिन इतना मोहात है हमार जिज्जी। बप्पा, हम नाई जाने रहन। अरे हमार बच्चा, तो हमहू नाई जाने रहन कि तू हमें इतना मोहात है। वो तो आज पता चला हमार बच्चा कि बहुत मोहात है हमार पतोहिया हमें। हमरे पतोह जैसन केहू के पतोह नाई है हमार बच्चा, बहुत नीक है उ तू। देखो भाई, अब यहाँ खड़ा होके बात ना करो, एक दूसरे के कितना मोहात होई तो पता चली गई। यही बात पर चलो सब पार्टी दियो। देखो भाई, एकर मेन रोल हमही किहन बाटे, ठीक है? तो दखिनहा भौजी चलो घरे और पकौड़ा उकौड़ा छने और दाना वाना छौंको मटर के और आलू के, और भाई खावा जाए, चाय बनाओ दूध वाली और पिया जाए, ठीक है? तब हम भाई मानब। भैया देखो, आपो सब घर परिवार में देखो लड़ाई झगड़ा करा करत हो, लेकिन अगर तीसरा केहू कुछ कह दिए, ई दुई थप्पड़ मार दिए, तो लड़ जाबो ते का करता, ठीक है? तो एकर मतलब ये है कि भाई झगड़ा लड़ाई ना करो, हंसी मना के रहो अपन घर। तो भैया, यह वीडियो बनावे के उद्देश्य खाली इतने रहा कि घर में झगड़े बढ़त जात हैं, कलह बढ़त जात ही, तो हमार प्रयास होत है कि आपके मनोरंजन के साथ में कुछ सार्थक चीज़ें पेश की जाए कि थोड़ा घर में शांति बनी रहे और आप लोग शांति बनाए रहो। झगड़ा के कोनो फायदा होते नहीं। छोट छोट बात में सब अलग हो जात हैं, अलग अलग चूल्हा धइ लेत हैं। कोशिश करो भैया, एक रहो, एकते में भलाई है। तो भैया देखो, हमहू गलती तो करबे करेन है, ठीक है, काहे से पतोहे से झगड़ा कियन है। तो भैया आप सब झगड़ा वगैरह ना किहो, ठीक बाटे, हमहू पुरानी आदमी है, का करी, अब चलक पैरुख हमार घटी गया, तो अब झगड़वे ले सहारा है। का कहि सकित है। अरे बप्पा, शुक्र है ललका मोटका जिज्जी कहिया जौन हमार आँख खोल दीन। अब आज से अपने बप्पा से हम झगड़ा नाई करब।